अब अपने बहिन के करतूत सुन लियो। सुन ना लियो, हम कनवा लगाए के सुनते रहे ना अबहीं तक। हे भाभी, चली बाजार। बजारे रोज रोज तू का करे जात हियो? कपड़ा खरीदे। कपड़ा खरीदे? का करबू कपड़ा? मामा के सदिया ना आते, 10 दिन बचा है। अच्छा, तुहे कहूँ जाए को तो नवा नवा कपड़ा चाहिए? तब तू चलो, चले क होए तो। हम तो जाबे करब, लेकिन हमरे जौन है ओका हम पहिर लेब, तुहू जौन तोहरे रखा है उहे पहिर। ना, हमें नवा ही कपड़ा चाही। नवा कपड़ा चाही? हम नवा ही पहिर के जाब। तू जानत ही कि तोहरे भैया के पास पैसा वैसा ना है, इतना तंगी है। भैया से मांगो, भैया रखे होइहैं। जा तू नहीं मांगो, हम नहीं जा मांगे, ठीक है? हम तो घउघिया धई लियत है। ठीक है। ठीक है। एन्हे जब चाही तब नवे कपड़ा चाही, कहूँ जाए क होए तो। हे भैया, पैसा दे दियो। पैसा का करबो? काम है। अच्छा, कुछ खाए पिए क होई, लियो 100 रुपया। 100 रुपया ना चाहिए, 1000 रुपया चाहिए। 1000 रुपया तू का करबो? कपड़ा खरीदबे। कपड़ा? हाँ। का करे खर्ची? मामा के सदिया ना आते, 10 दिन बचा है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, का जाओ खर्चा कर लियो, खाए पी लियो कुछ, आधे टिकिया चाउमीन बेचे आवा है, और संझा के हम चलब, बढ़िया कपड़ा तुमका खरीद देब, हाँ? ठीक है। ठीक है, जाओ। हम तो कही कुछ खाबे पीबे ही, कपड़ा लेहैं भाई। अरे चलो ठीक है, निरहे नोखे में एक ठो बहिन ही, तो खरीद देब, का होई। 100 रुपया मिल के जाए तो चाट, चाउमीन, टिकिया खाबे। कहाँ पैसा लेके चली? बाजारी। के दिया है? भैया। ला, हमहू क दियो 50। हम नाई दीबै। काहे ना दी? हमें कहीं अकेले खाई लिहो। हम छोड़ लेब दी। हम नाई दीबै। हम नाई दीबै। हम नाई दीबै। हम नाई दीबै। पैसा। हम नाई दीबै। जा भैया से मांग लियो। जाई थे मांग लाई। हाँ। हे किशन, यहाँ आओ। का भइल? चलबो ना कपड़वा खरीदे? कतका कत्ती कपड़ा खरीदे? मामा के सदिया ना आवत है। के ली तुम्हें कपड़ा? भैया। रुक जाओ, जाके हमहू कही थे। हाँ, जाओ। ए भाभी। का हो? 100 रुपया दियो। 100 रुपया दी? मने कहूँ पेड़ लाग है, जौन हम लाए लाए तोहरे लोग का पैसा दी? तो उन्हें कजलक दे दियो। हम कहाँ पैसा दिहन है? भैया दिए थे उन्हें 100-100 रुपया, अब ये 100 रुपया लेके गई, 50 मांगन देबे ना की। वन्ने वो 100 रुपया दिए है? हाँ, और हम मांगे गई थे तब कहते कि हमरे पैसो ही ना है। मने बताओ, उनका मन बढ़ाए हैं, ऐसा हमसे कहा थी, "चलो बाजारी नया नया कपड़ा खरीदो, कहूँ त्योहार परत है, नाहीं कहूँ जाए के होत है, तो नया नया कपड़ा लिए थी।" और हमसे बतावत रही कि अब हमें भैया कपड़ा लिए हैं तो। अच्छा। हाँ। मने तुमसे बतावत रही है? हाँ। और तुमका खत्ती न ली है? हमें खत्ती ना ली। हाँ, अब पैसो नाहीं दी है। 50 रुपया ना दी सब में, कहती हम ना दी। चलो ठीक है, अब जाइत है उनसे हम मिलित है, देखित है, जब पैसा मांगो तब नाहीं रहत है, वैसे दियत है ओका 100, 50, 500 रुपया पकड़ाई दियत है, हम चलित है बताइत है उनका। अब ये 100 रुपया के नोट लिए जा रही, हम मांगन हमें देबे ना की। चलो ठीक है, अब उनसे हम मिलित है, रुकी जाओ। हाँ। या देखा, मोबाइल देखत है, उठाओ तो। का होइगा, मोबाइल देखी थे तो? ई बताओ, हम पैसा मांगी थे तो तोहरे जरी जात है, एको रुपया नाहीं रहत है। अब उन्हें 100 रुपया, 50 रुपया पकड़ाए रहत हो दिन भर। उन्हें के का? अपने बहिनिया का। अरे तो लड़का ही, खाए पी लेती तो का बहुत जलन करत ही तू का? मने लड़िका ही, बात बराबर करत ही और लड़िका ही है, कौनो काम कहि दो तो नाहीं सुनत ही। का तुहका ढेला मार दिहिस? का ढेला मार दिहिस? हाँ। लड़त ही और का? लड़त ही। का कहि दिहिस तुमका? का ती खाए लियत हू, बैठी रहत हू। हाँ, दुनिया भर सुनावत ही। तब बैठी रहत होबो तब्बे तो सुनावत ही। हाँ, कमावा तू करत हौ ना, हम बैठी रही था, कमावा तू करत हौ। तो लड़के हुए, लड़कन के यहाँ जवन सिखइबो, तवन वह सिखिहैं। हम पैसा मांगी थे तब तोहरे नाहीं रहत और उनके दइया होई जात है। ई बताई दो हमें पहले तू। का होई जात है? पैसा और का? 100 रुपया दे दिहन तो का भवा? 100 रुपया दे दिहन तो का भवा? 100 रुपया हमेशा ऐसे दे दिया करत हौ, ठीक है? 50 रुपया सुबेरे देबो, जाओ गुल्ला ले आओ, चाहे साथे खाई लियो। हाँ। गुल्ला, नमकीन लड़के जब खाए के पावत हैं, तो एक दुइ काम कहा तो वैसे कह दिया। का वो काम सुनत ही, दिन भर खाई लियत ही और गाँव भरे में टहरत ही, कुल लड़कन के साथे खेलत ही, इतनी बड़ी होई गई ही, एक पैसा का अकिल नाहीं है उनके। अब पढ़े तू जात ही स्कूलों में? पढ़ के आवत ही, बस तुरंते चली जात ही खेले। अरे तो हुआँ दुनिया भर वैसा है, दिमाग के पहिया जोर रहत है पढ़ाई में यहाँ। अब वो 50 रुपया किसान मांगत रहे, ओका नाहीं दिही। तब किसान कहिया तू दे दियो। तू दे दियो, हमें दियो कमाए के। तब के का दीत है? आपन कमेवा के का दीत है? दे दियबो 1-2 हजार तो ओका हिसाब मंगबो। तो हिसाब तो मंगबे करब भाई। हाँ, हिसाब मंगबे करब भाई। तू बताओ कि हम फलाने के दिहन, धमाके के दिहन, हिसाब दियो। हाँ, हिसाब दियो, जा तो ना हिसाब दियो वही। वो हमसे आग लड़त रहा। एक काम करो। और सुने न, जाबो कपड़ा खरीदे। हाँ, उहे बतिया कहा जात रहे हम। अहे सुनो। संझा के तैयार होइ जायो। हमरो कपड़वा लेबो मने? तहार केस कपड़ा? हमार केस कपड़ा? हाँ। हम कहो घरा दुआरवा छोड़ के चली जाई। काहे के चली जाबो? 10 दिन पहिले कहे के मतलब तू लिहू रहा एक साड़ी। तो 10 दिन पहिले वनहु एक कपड़ा लिहे रही, तो कौनो जरूरी है पैसा फेंके के? टी शर्ट लिहिस रहा, टी शर्ट नाई पहिर के जाई। तब का लहंगा पहिर के जइहैं? हाँ, लहंगा लियो। लहंगा लियाबो? हाँ। तो हमहू खती लहंगा लियो। वहाँ लियो। हमार ओके सस्ता मिल जाई, तहार महंगा मिली। नाई, उ चाहे जौन मिले, लियो हमहू खती। हम भैया नाई जानी थे परपंच, हमरे पास पैसा वैसा परपंच नाही, अगर उनका ले जाई तो हमहू लियाब, एका समझ लियो। अब भागो, नींद लागत है, मैं सो जाऊँ, हटो। नींद लागत है, नींद लागत है, बतावत हो। जाओ काम करो। हाँ, काम करिए आपन, बतावत है। लड़ो ना यार, बास परपंच ना करो, जाओ काम करो आपन। तो तू काहे लड़त हो? ए, हम का लड़ी थे यार, मूड खाए। मूड खाए हम। दिमाग खराब दिमाग खराब करे रहित है। अपने बहिनी के चाहे कुल गढ़ाई दिया, हम लेख होई, बस इनका नौटंकी आ लगी, मूड पिराए लगी, तो और का हुई, का हुई, दुनियादारी बतावे लगी है। नाहीं भाग के गयू? हाँ। हैं, परपंच करे रहा थी। लड़कन से हिसका पटीदारी करत थी। हिसका पटीदारी नाहीं के लई जाए तो हमहू लिया का समझ लियो। लिहो, जहाँ कमाए के धरे हो वो। कहाँ चल दिहे हो? खेले। खेले? हाँ। हलो पकड़ो तसला और जाओ राखी भर लियो। हम ना भरे जाबे। और चूल्हा सहित लियो, हम माँज ली। हम ना सहित, हम जाते खेले। तू इतनी बड़ी है, खाली तोहरे पैसा वाली एक दाई रहत हियो। हाँ। हाँ, करत ही। करबै और हियाँ आओ, हियाँ, कपड़वे चाही नवा नवा। हाँ, मैं चाहे बजे तो भैया से बताए दी था। का बताई देबू तू भैया से? भाभी हमें मारत हिन। मारन वारन ना, झूठा फुरुआ जाए कहू ना, ठीक है, एको काम ना करत ही। कैसे ऐसे मारत ही, मैं बतावत हूँ। किशन का रोज डेली पैसवा दियत ही। के? तो ओका जौन काम कह दी था, उ सुन लिया था, तोरे के तो टहरा बनाए। हमरा में कि पूरा छोड़ के खाई लेत है। अच्छा, 100 रुपया लिया रहे, 50 रुपया मांग रहा, को दे नहीं पावत रही हो। हम नाई दिए, हमार चीजिया छोड़ के खाई लेते, इनसे मांगो तो ये नाई दिया था। नाई दिया था। खाली ये दिन भर पैसा मंगिया, वो सीधा मनई हिन, और उनसे रोज रोज तू पैसा खाली मांगत ही हो। रोजे कहाँ मांगे ना, अभी कलिया खाली मांगे। तू जब तक रहबू, जब तक लूट के खाई लियाबू, ठीक है? खाई। खाबू। जा सैता हलो। हम नाई जाबे बाबा। अपने मन का ही, वे नहीं मूड़े चढ़ाए हैं, तब ये अपने मन का है, ठीक है? ऐसे बढ़ाए रहे, जब आने घरे जइहें तब पता चली। ए भाई, हमें भाभी मारे नहीं। ये काहे मारी? कहत रही कि जाओ कमवा कर लो, तुम कहेन कि जाई त खेले, तब वही खातिर हमें मारी नहीं। खेले खातिर मारी नहीं? हाँ, कहती कि ना खेले जाओ, हम घर में काम करो। इधर ही आओ तो, इधर ही आओ। देखो, हम मारे नहीं नोच के। हाँ, ये बरवा पकड़ पकड़ बहुत मारे नहीं हम निहुराई के। तब्बे तो तीन चार बार टूट है। चल ठीक है, कौनो बात ना है, जाओ तू खेलो, अब हम उनसे मिली थे। ठीक है। अब ये इतना बढ़ गई है कि हाथ उठाई है। ए, उठो हो, उठो तो बताई। का होई गए? तनिक भर सोए जाई, तुरंत आके जगाई दी है। सोए जात हियो? तब का? दिना भर सोवना लाग है। दिना भर सोई रही था, कमवा के करत है? कहे के मतलब हमार ई है कि तू अपना सो, बहिनिया कहीं हमरे काम रहे रहा, जब तहार काम ना सुने तब तू मारो। के मारिस है? तू मारी है। हम कब मारन है? ज्यादा सफाई न दियो, नहीं जवन झापड़ मारा पर झौरिया को हिलेंगे जाए गिरबो, तू घमड़ैया खाबो। मने हम ओकरे ऊपर हाथ उठाएन है, तुमका लागत हम मार देबे? हमें लागत वह लियो। हमें कौन जरूरी है मारे कौन है? हम देखे आई थे कि तू मारियो कि नाहीं मारियो, लेकिन अब वो बतावत ही भाई, लड़के भगवान का रूप होते हैं, झूठ नाहीं बोल सकत ही। लड़के झूठ नाहीं बोल सकत। हाँ, बिल्कुल नाहीं बोल सकत है भाई। लड़के झूठ बोलत है, उतना सज्ञान नाहीं बोलत है, ठीक है? नाहीं तो बहिन हमार झूठी नाहीं ही, ठीक? तो हम नाहीं मारन है। नाहीं मारी हुए? हाँ, हम खाली कहने चूल्हा जाओ सैत लियो और हम बर्तनवा माज ली, तो वही नाहीं सुनत रही। तो तू काहे कहे चूल्हा सैतक? तू नाहीं करे भरे क्यों? आखिर वका गुण ढंग ना सिखैबो, आने घरे जाए तो क्या करे ऊपर फिराए जब कुछ अब बहिन से वो आने घरे जाती, आने घरे जाती। अब भाई 12-13 साल के वही आने घरे जाती हैं। अरे कहतो ना शर्म लागत है, पढ़ल लिखत ही, पढ़ाई लिखाई दियो का? अरे जब गुण ढंग सिखावे के समय आई तब बताए तुमका, तब सिखायो। हम तुमका जितना कही उतना सुनो, फालतू दिमाग ना लगाओ, नहीं मार दिया बस मुंह पीछे हो जाई। चलो ठीक है, हमरे गलती है सब ना। हमरे गलती है सब। आज के बाद ओका को काम ना आ रहे हो। घर में रहत ही, कोई एक गिलास नहीं धोवत ही। काहे धोवे? काहे धोवे? मोड़े चढ़ाई बैठाए हो। हाँ, चढ़ाई बैठाए हम तो। चढ़ाई बैठाए हम तो। अब भाई ओके काम है पढ़े लिखे, खेले कूदे। आ ही नौकर बनकर। अरे, केकर हिसका पटीदारी हो? देखो, बिटिवा के हिसका पटीदारी करत ही, केतना दिन के ही वो पहिरे? हिसका पटीदारी नाहीं कही तो, कही तो गिलास धोए लो, चिम्मच धोए लो तो नाहीं सुनत ही ऐसे। और लड़ाई करवावत ही, मारे नहीं, झूठे गई मारे बताई दी। जौन तू बदतमीजी करत हिउ, गाँव गढ़ी वाली सोचिहैं ई कि महतारी बाप कहीं ना आए है तो बिटिया कहीं तंग तरास करत ही, ठीक है, इसने हम ज्यादा मानी जानित है। अम्मा बप्पा होते तब ना दिक्कत रहत। जतना अपने घरे खात पियत ही ना, उतना जेकरे अम्मा बप्पा हिन, उतना वो नहीं खात पियत ही, ठीक है? तू जानत हिउ, हम जानित है, गौवा वाले तो नाहीं जानत है। गौवा वाले तो जाओ जनाओ। हाँ, तो झगड़ा लड़ाई ना करो भाई, हमें नाहीं परपंच नीक लागत है। तुहका ना नीक लागी तो दिन भर घरे रहो, तब देखो, पढ़ के आई बस तुरंते भाग लियत ही, एको मिनट घरे नाहीं रुकत ही। उठ लियो, उठ लियो, इसी से उठो, नहीं तो मार जाबो, मार जाबो, मूड़ सनकत है। मूड़ सनकत। उठो जल्दी। यह तो पाए हो तुम। यह तो पाए हो, बतावत हो। यह पाए हो तुम। धई लेबो घौघिया। घौघिया धई लेबो। ए कजली। हाँ। भैया भाभी मार तो चल बचावा जाए। हम नाई जब बचवा, हम ही मरवाई था। मने तू कैसे मरवावत हो? हम ही भैया से बताने कि वे मारत रहेन हमें। तो मने झूठ फूट चुगली में लगा के मरवावत हो? हाँ, वे हमें मारी ना तो हम कह देन भैया से। अब रुक जाओ, बताई थे, रुक जाओ, भाभी से बताई थे। हाँ, जाओ, बताई चुगली लगावत हो, रुक जाओ। हाँ, जाओ। बड़ा आए है बतावे कि भाई, भैया मारत है, जाओ बचाओ, अब जाई था बचावे। बित्ता भर के नाई ही, जाए के झूठे फूट चुगली करत ही। हे भाभी, रोवत काहे? तू नहीं जाना तो भैया, तोरे भैया मारे ना। वो तो जानित है, वो कजली तू मरवाइस ही। कजली मरवाइस? हाँ, वो झूठे लगाई दीस कि हमें मारे नहीं भाभी, ये कत्ती भैया गुस्सा नहीं। हम जानत रहन कि वो कुछ कहे हुए, तब वो मारिन है हमें, नहीं हाँ। हाथ ना उठाउतिन हमरे ऊपर। हम गए नहीं, तब हमसे बतावत रही, काहे कि हम ही मार खवाए नहीं। कहाँ ही? वहीं बैठी ही नला पर। ठीक, अब जाए थे उनसे हम मिली थे, तब बताए थे उनके। हाँ, हाँ। हे कजला। का? तू काहे में मरवाए हुए झूठे फूल लगाए के? कहाँ तू काम मारे रहन? हमें मरबो तो हम ऐसे लगाई दीबे। लगाई देबो ऐसे? हाँ। ऐसे लगाओ, अब झोंका करबो। दिमाग खराब है तोहार। तो मैं ना मारा करो तो हम ना कहा करी। तो हम कहाँ मारे है? मारी ना रही वही इतना। तनिकी भर डांट बोल दियो बस। मैं मारी रही तो हम बताई दिहन ना। बताई दिया रहन, खूब मटकत ही तू, ठीक है? फिर का हुएला? देखो भैया, ये तो है ना वैसे हमें मारत, इनका हाथ इनकी काहे बताई दी। खड़ी हो, खड़ी हो। अब अपने बहन के करतूत सुन लियो। सुन ना लियो, हम कनवा लगाए के सुनते रहे ना अभी तक, देखत रहन कि तोहरे दोनों जन के काव फिर बाझगा। बाझ नाई गा है। काजल, इधर आओ, बताई। ये सब लगवो बझवो वाला काम ना सीखो, नहीं तो बहुत बुराई हुई जाई, ठीक है? आगे चल के तुही के लिए दिक्कत होई। ठीक है। झगड़ा लड़ाई हर के बाहर ना करा करो बात, ठीक है? अब ये झगड़ा झूठा लगवाई दी है, और वो किसन से बतावत रही। किसन हमसे बताइस कि काजल कहत रही कि हम भाभी के यहाँ मरवाई थे, भाभी हमें मारी नहीं रहे, झूठे बताई देने भैया से। ठीक। तो ये सब काम ना करो, ठीक है? ठीक। हाँ, पढ़ाई लिखाई पे यहाँ ध्यान दियो। और पहली बात तो गाँव में यहाँ ज्यादा इन्हें घूमे न जाए दियो। गाँव में ज्यादा जाती तब सिखाती, जौन कहत रहन तब तू चिल्लाए लागत रहे हो। चलो ठीक है, आज से इनके गाँव में यहाँ जाए बंद, खाली पढ़ाई करे के है और स्कूल जाए के है और घर के काम करवावे के है। ठीक। जौन कई पाओ, आए? ठीक है। ठीक है, जाओ। लड़का ही ओका हिसाब किताब से रखबो तो अपने समझदार। हम हिसाबे किताब से रखी था, लेकिन तुम उड़ो चढ़ाए रहे हो, ठीक है? अच्छा, चलो।